भतैया करछुलिया नहीं मिलत है, सारा सामान चुराए चुराए रख लेत ही। घर के आदमी चुरइहैं और के चुराई? हमार मर्द खरीद खरीद ले ले आवे और चुराए चुराए धरे। केका सुनावत हो तू? हैं? केका सुनावत हो? तोका सुनाइत है और केका सुनाइत है? अच्छा, तो हम चुराइत है? तो मने सामानवा का हो जाते घर के? एक एक सामान खरीद खरीद लेके आइत है। तू ध्यान देहो कि हम देबे? कबो चम्मच गायब, कबो गिलास गायब, कबो कटोरी गायब। छोट ही हो, आई थे, देखो कितना तो कितना आ जाते सामानवा सब। तोरा अलावा और घर में केहू रहत है का? कबो चम्मच गायब, कबो गिलास गायब, कबो बोटली गायब, कबो कुछ गायब। आके सामान खरीदे तो चुरा चुरा ले जाओ, घर में रखो। हमार मर्द कमाए कमाए लेके आके सामान खरीदे तो चुरा चुरा ले जाओ, धरो। हमसे ऐंठो ना, जाने कि नहीं, छोट हो तो छोट बन के रहो, बहुत बोले लागी है। हाँ, हम बड़े हैं तो तुमको लिहाजे नहीं है तुमको, हैं? चाहे जौन बोलबो, हमें चोर बनावत ही, बड़ी आई हैं। सामान गायब होते तो बोलब ना, काहे न बोली? एक एक सामान जब गायब होई तब बोलब। ज्यादा ना बोलो, बहुत बुरा होई, जान लिहो। बुरा हो जाई, बताओ हमें कौन चीज बुरा हो जाई? आ? ई बर्तन पटकबो में? तो का करी बे? अरे पकड़ झोंटा उखाड़ दे तोहार। पानी जेठानी बन के रहे हो, ठीक है? देवरानी है, मुंह बजाए तुम्हार बताई। देवरानी तो देवरानी लागब ना। आगे मुंह पाछे हो जाए, समझो कि नहीं? ऐसे कैसे मारबो? देवरानी, झोंटवा उखाड़ डाल, बताई दे तोहार। तुम्हार झोंटा पकड़ के बता, बता। ए, ए, का होत है? ई हमका चोर बनावत ही। हाँ, चोर बनावत है? हाँ। काहे, का होइगा बताओ? हमार झोंटा उखाड़ दी, हमका जाने चोर बना दी, कहा दी कि जाने अरे बिना गलतिये के झोंटा उखाड़ दी। अरे बुढ़ऊ तू जाओ। अरे दादा, अरे दादा। ये लो, अकेले अरे हमरे ऊपर हाथ उठावे लाग। हाय बप्पा, हाय दादा, ये हमें मारा थे। तो तू है। अब तू अपने मर्द का बुलाओ, आज फैसला होई के तब्बे नहीं, नहीं हम मूड़ पटक, मूड़ पटक, मूड़ पटक ले, फोड़ ले। फोड़ डालो, फोड़ डालो, जाओ एक फोड़ डालो, जाओ। अरे तो हमरे ऊपर हाथ कैसे उठाए दिए आखिर, ये बता। बताओ जो। हाँ। छोटी दुल्हन के तू बड़ा साइड लेत हो। तू अपन आदमी बुलाओ, तू बुलाओ, आज फैसला होई के तब्बे रही, कुछ भी हो जाई। अपने मर्दे के फोन लगा के बताए थे, बुलाए थे यहाँ आवे और बगिया वाला जमीन हमें दे दे, वहीं घर बना के हम वहीं रहब। हम वहीं रहबे। तो का? अरे बाप रे दादा। बुढ़ऊ, बुढ़ऊ, ले आओ, ले आओ। तूका तो हम सीधे समझत रहन। तूका तो, तू एकदम से तू नागिन निकली, नागिन। हाँ, नागिन। अरे निकला। तहूँ मरबे, हमें मरे। का चाहत ही, तहूँ मरबे? बताओ, मरबे, दूनो मिला मरबे? हम मारब, तूका तो मारब। जे लात भर रही, मने तू हमरे साथे यही मेर करबो। दू दिन पतवा दिया और सिर्फ लात घूंसा खाए कम मैं। हाँ, ये चबड़े उठाए लियो, उठाए लो हमें। नौटंकी ये देखो। दो दो जनी है, सिर्फ मार। अरे तुका को शर्म आवे चाहिए कि मने ससुर के ऊपर हाथ उठावे चाहिए। तुरंत के ऊपर चिल्लावा पड़ी, हम जोन मारत हो। हाँ, बुढ़ऊ, ई सठियाए गए। आवे दो दोनों जन के आदमी के आज फैसला कराए। हाँ, तो बुला तब रहबे, परेशान ना रहो। आवे देव, तार लोग का निकलवा देव, निकलवा। ज्यादा नहीं होता। भाग, भाग, भाग। हाँ। तू अपने मर्द के फोन करो और हम अपने मर्द के फोन करी थे और बुलाई थे, आजा फैसला होई, समझो कि नहीं? ठीक है, लगाई थे फोन, हम बुलाई थे ही लागे। हाँ। हम बहुत कचाए गए हैं। हाँ, तो हमहू कचाए गए हैं। लगाओ फोन, लगाओ। हेलो, हाँ, हमका छोटका बहुत मारिन है। हेलो, घरे चले आ, बड़की दीदी झगड़ा करती और हमके बहुत मारी नहीं, कहती अपन मर्द बुलाए ले, अलगे हो जाओ। ठीक है, जल्दी से ना घरे आ जाओ। घर वाले रुपया ना कमा दिया छोटका। हाँ, ना कमाई दिया। हैं, अब चलबा तो बक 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 करियो दोनों मिली। हाँ, हाँ, बक बक करियो कि ये बनवाए लो हम रहबे, वह बनवाए लो तू रह। एक काम करो, हाँ। चलो, हाँ। उनके लोग को सुनो, हाँ। और वह तू हमें गरिया, हम तुम्हें गरिया भाई। हाँ। लेकिन चुपचाप फिर जैसे शहर में चला जी, वैसे बस, बढ़िया से काम करे, पार्टी करा जी। हाँ। तो का करे खाए? चले खाए घरे, मार करे खाए, ओकरे बाद सीधे से दुश्मनी वाला। हाँ, जैसे लागे कि कुल लड़त है, हाँ। लेकिन लड़े ना है। लड़े ना है। इनका कुल का रोजे खोए। हाँ। एक दिन लड़ी है कुल मिली, अबे दीदी, ये देखो वीडियो नहीं खाए, दीदी, ये देखो वीडियो नहीं खाए, हाँ। यहाँ तुम करिए। एकदम करकच कई दीनी भाई। हाँ, चल, चल, चल। अरे क्या मार दे हो? क्या मार दे तो हो? कैसे मार दिन? अरे गुस्सा ना। दिन तू, हाँ? हेमा मार ले, हाँ मार। ए, हेमा मार ले। कैसे रे दे दी? अरे क्या मारे बताओ? कैसे मार दिन हो, ए? कैसे? तोहार मेहरारू कैसे मार दिन हो? तोहार मेहरारू कैसे मार दिन हो? अरे दिमाग मत खराब करो मेरा। ना खराब करो। हैं? ये मार। अरे साहब, मने बताओ, हेमा मालिनी मार दिन तोहार मेहरारू। अरे श्री देवी मार दिन तो। कैसे मार दिन हो? पूछो अपने मेहरारू। भवा का रहा? बताओ, जने हमका चोर बनावत ही। बताओ, चोर बनइबा, इतना रुपया कमा रहे हैं। सारा बर्तन ले ले आओ तो दे तो कमाए कमाए रखी तो चुरा चुरा लेके चली जाओ। वाह! क्या बर्तन देखा जाती। ये बर्तन चुराई है ये? तू का लागत है बर्तन चुराई है? चुराई ना रही तो चुराई। अरे हाँ, बर्तन चुराई है। वो ढाई लेत होई है, बर्तन ना हुए। दाम मारे डारत। हाँ, छह गिलास लाए रहन। फोन करके बतावत है, छह गिलास गायब है इनका। 12-12 ठा सेटई भेजी था। हाँ, हाँ, छह गिलास पता नहीं कहाँ चला गया। करछुल हेराइ गा, करछुल। ई बताओ, बप्पा कहाँ रहे? वो नहीं बोलिन कुछ। बप्पा इनके खाली साइड लेत रहे, छोटकी पतोहिया। वाह, हमेशा छोटका के साइड लेत हवे। कहाँ बहो, बहो, बाहर निकल। निकल, यहाँ पे उन्हीं बताइए। के तोरे साइड हमेशा वही लेत है, हमार साइड नहीं लेत। ए बप्पा! बप्पा रे! ए कठौतिया, बाहर आओ। बाहर आओ, नहीं बताओ। बाहर खींच लाए बप्पा। हाँ, फैसला होई आज। आज फैसला तो होके रही। आज फैसला होई, मने बताओ, चोरी लग गई है। ये छोट होइके चोरी लग गई। ये छोट होइके चोरी लगा, तनको शर्म लिहाज ना रहेगा, बताओ, हमार पड़ी है, मने, ये हमार मान ली, हमार मेहरारू, अच्छा देवी हमार मेहरारू। ए, दीदी, देवी बनी है बात। लगी है इनके, वह बहुत आवत है तो। बला बताई, बला बारे। बला बप्पा रे। बप्पा, ये बताई। ये हमार सब आए गए। का बुला लियो? तो आए गयो, बहुत मौके से आया। का बुला लियो तू? का होत है? एक बात बताओ, ये दू जने मने हम्मे मरिहैं। काहे तोहे मरिहैं? हम मने हम्मे मरिहैं। बताओ, हमरे दिल पे लाग है, दिला पइहैं। का मारी? हुआँ कहाँ देखत हो? हुआँ कहाँ देखत हो? मने मारी नहीं। और का? का तो दिल पे लाग है? अरे बाप। अरे मारी नहीं भाई, हमें ढकेल दी, मने इनके इतना हिम्मत हो गई। ए, ए, बुढ़ऊ। कहाँ रहे हो तू जब लड़त ही दुनो नहीं तो? उन्हें पूछो, उन्हें पूछो, कहाँ? मार देनी, मूड़ फूट गया है। अरे मार, कहाँ मूड़ फूट गवा? कहाँ? साइड ला था। वो कहीं साइड कहाँ ली था? साइड लिया खाली। हाँ, हाँ, हम कत्ते कुछ कर रहे हो तू? तोरे कत्ते वैसे इतना बड़ा हो गया। करे। मेहरारू दबायन, हाँ। शादी करायन। शादी कराए। चाही तू का? हाँ, ब्याह दहेज, दहेज जो ना तुम बेच खा के दारू पी ले हो, बहुत बतावत हो तू हमें। कवन हरामी का था मोहल्ला में दारू पीता है? अब न कहो, रह दो। अरे हमेशा छोटके के साथ दिया हो। देबै, पूरा जिंदगी देबै, तमा जिंदगी रही। कठौतिया बहुत गड़बड़ हो जी, बता। अरे, अरे, हाँ। अब तमा नाम ले बे। कचुआ गया। बताओ, अब मार दे, मार दे। अरे, बताओ। पकड़ ले, पकड़ ले, हमें पकड़, पकड़ ले। आराम से बप्पा, अरे, मार दे, आराम से बप्पा, मार दे, मार दे। डराई था। हाँ। डराई था। ज्यादा होना। डराई था। डराई था। चलो, अपन काम करो। बप्पा मार दिया बाबू। अरे, मार दे, ज्यादा बोले, मार दे। कोई डराई ना हम। चुप, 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 चुप भाई। अरे, देखो, दोनों पतुए आपस में जब लड़त हैं, तो समझ जाओ कि फिर बाद में दूसर पलंग के देखो, तुरंत उठ के चली गई। रील बनावे। रील बनावत है। हाँ, अब हमहू सब का करे गई? हम चलो, ए, भैया, सुनो, लेकिन बप्पा का नाम ना लिया जाता है। अरे, सुनो बप्पा, हाँ, हाँ। हमरे दुनिया में पहले बतुआए रहन। हाँ। अच्छा, अरे। लड़ा जाए वैसा है। हाँ, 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 वो मेहरारू के चक्कर में भाई भाई अलग हो गए। अच्छा, अच्छा। हो नहीं सकत। हो नहीं सकत। हो नहीं सकत। यही तो। ये वीडियो आप लोग का कैसन लाग, आप कमेंट करके बताओ भैया, और हमें लोग के टीम के सपोर्ट करो, ठीक है। हमें लोग के चैनल TN अवधी कॉमेडी के यहाँ आप लोग सब्सक्राइब करो, चैनल का लाइक कमेंट करो, फेसबुक के जो चैनल है वो सब्सक्राइब करो। और ये गायत्री मौर्य जी हुए, हम लोग के साथ हमेशा बराबर वीडियो में रही है। और गायत्री जी के चैनल के नाम है, नाम बताई दो आप चैनल का। गायत्री ऑफिशियल 53। दोस्तों, हमारे यूट्यूब आईडी, प्लीज आप लोग सपोर्ट कीजिए हमें। भैया गायत्री ऑफिशियल 53। 53। भैया जाओ फटाफट लाइक सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा वीडियो को शेयर करो। और बाकी आप लोग का वीडियो कैसन लाग आप सब्सक्राइब करो और कमेंट करके बताओ। और घंटिया दबाई दियो भाई। हाँ भैया। जय अवधी। जय अवधी, जय अवधी। जय अवधी, जय।